चिल्लाइत है, कोई जनी सुनबे नहीं करत है। ले चला सासू अम्मा हाली से। अरे दादा हो। हाँ, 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 दुलहिन देखा, बेटौना लगे फोन करवाई बिटियावा से, कहि दे जौन हवे अपन फोन कइ दिया, हमें ले चले एम्बुलेंस बुलावे। अरे मोरी मैया रे, अब का करी, हमें तो कुछ समझन में नहीं आवत है। हाँ, नहीं तो। ए, हे सासू अम्मा, हम कइ दीत है फोनवा, जौन बड़े जने लगे रुकी रहा, कइ दीत है। हाँ, हेलो बड़े जने, हाँ, जल्दी घरे आओ, अब फोन कइ दे एम्बुलेंस का। हाँ, हाँ, नइकी दीदी का जौन तबियत खराब होइ गई है, जल्दी हाली लेके आओ एम्बुलेंस। हाँ, ले चलो आए हाली से। का कहिन दुलहिन, का कहिन हवे? हे सासू अम्मा, आवत है, आवत है, कहिन बलाए ना, फोन करत है, कहिन बलाइत है, 5 मिनट में पहुँचित है, आवत होइहैं बड़े जने। ए छोटकी, छोटकी, ए छोटकी। भैया मझिलकई जिज्जी का चिल्लाए लागी, का जनी इनका का कम पड़ जात है हरदम में, हमरे बगैर इनका कुछ काम ही नहीं होत है। हाँ नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, अरे दादा, हे छोटकी बहुत तेज पेट पिरात है। अरे हमारी मैया रे, जान पर से परान निकरि जाई। का कहत है बड़कई जिज्जी? तो तुम्हारा पेट पिराए लाग? अरे मोरी मैया रे मैया, चलो कौनो बात नहीं, अब एम्बुलेंस आप दोनों जनी सथवई चलो। हाँ नहीं तो। अब का होई दादा? हे छोटकी, कुल कपड़ा उपड़ा धइले बहिनी, तो चली जाए साथे इनके अपन दोनों जनी के। अब बड़ जन बेटौना जाए तो चली जाए, मझिलकी रहे अपन घरे खाना पानी बनाए जौन है अपन देखे सुने। हाँ छोटकी, चल, चल बहिनी तो चल। अरे हमारी मैया रे, बहुत तेज पिरात है। अरे दादा हो, अरे हमारे ददई। हे सासू अम्मा, जल्दी बुलाओ, बहुत तेज दर्द करत है हमार। अरे हमार मैया रे। ए छोटकी, खड़ी ना रह बहिनी, जा कपड़ा लत्ता तो धइ लियो जाए के, बड़कई जिज्जी के काठू धइ लियो कपड़वा। हाँ नहीं तो, हाली जा। हाँ, हाँ, जाइत है, मझिलकई जिज्जी जाइत है। अम्मा, एम्बुलेंस आए के है, ले बला के ले, ले आओ सबका दोनों जनी का अपन, ले आओ। ए अम्मा, भैया गोहरावत है, ले चलो हाली। अरे मोरी मैया रे मैया, देखो का होत है। हाँ नहीं तो, बड़कई भौजी तबे नवे महीना रहा, कौन पता दादा का हुआ का जाए। चल हाली ले चलो अम्मा। चलो बड़कई जिज्जी चलो, आइ गए एम्बुलेंस, जौन है चलो हाली से। आ छोटकी, हे छोटकी, आ हाली। चलो दुलहिन, मजे से उठाओ अपन, चलो, चलो ई। चलो मोटका हाली से, हाली चलो बैठा दी तुहूँ का अपन वहीं। चल बिटिया, हाली चल देखा जाए। अरे दादा हो दादा, भगवान नीके सुखे से पार कइ दिए। हाँ नहीं तो। चलो दुई दुई जनी के लड़िका होइहैं, दुई दुई नेग पउबै। अतने दिन से यहीं बैठी हवन, तब अच्छे करियरे नेग लइ ली, तब जाबै। ए अम्मा, अबहीं एक फोन ओन नहीं आवा, जौन है का भवा, कुछ पता नहीं चला। कहाँ बिटिया फोन ओन आवा है अबहीं, पता नहीं का भवा, का नहीं भवा, कुछ समझन में नहीं आवत है। हाँ नहीं तो जौन है का करी, अब हमरे लगे तो फोन ओन है नहीं। ला मझिलकई क गोहराई, वही से पूछी, छोटकी लगे फोन ओन करे, आपन पता करे। हे मझली, मझली, हे मझली। का बा बूढ़ा, का मारे गुहार लगाई देत हौ? हाँ नहीं तो खाना पानी नहीं सोझे बनावे दियत ही, बैठी हैं मझली मझली करत हैं। का होइगा बा? का होइगा? काहे तना बहिनी चिल्लातू हो? काहे तना देर होइगा, 2 घंटा होइगा है। किंचा फोन कइके देखतिउ, का बात है, अबहीं तक का फोन ओन नहीं आवा। का हालत है इनके सबका, ठीक ठाक है सब, का बात है? हाँ तो बूढ़ा बहिनी 2 घंटा भवा है, ठीक है। ए, नहीं तो जान पात अपने इनके लड़के पर के नहीं, हमें जनबे नहीं करती कुछ। अब इहे में बीच में चली हम फोन करे लागी, परेशान करी छोटकी का। हाँ नहीं तो, अबहीं रुकी रहो, अब जौन हवे करबे थोड़ी देर में फोन पूछबे। हे भौजी, अब की हम, जौन है बड़कई भौजी के बेटवा जो होई, तो हम करियरे नेग ले आबे, जौन है। अरे बच्ची, कौनो बात नहीं हवे, हमरे बड़कई जिज्जी के बेटवा होई चाहे बिटिया होई, चाहे जौन औलाद होई, तुमका जौन तुम कहियो तौन तुमका हम देवाई दियाबे तुम्हरे भैया से कही के। हाँ नहीं तो बड़कई जिज्जी द्या है तुमका कुछ चाहे ना द्या है, हम छोटकी सोचे हन, प्लान बनाए हन बच्ची, तुमका मन कहे के ना परी। हे भौजी, अच्छा एक दाईं फोनवा कइ लियो, पूछ लियो अम्मा का जो वही में लाग है, किंचा पूछ ले तू का बात है। घंटिया जात है बच्ची, करे लीत है फोनवा, मार परेशान है माई बिटियो, जाने बगैर ला पूछ ले, सही बात है। हाँ, हेलो, हाँ मझिलकई जिज्जी। अरे छोटकी, फोनवा ना कइके बताए बहिनी, का बात है, का बताइन डॉक्टर, सब ठीक ठाक है? हाँ, अबहीं तो ठीक ठाक, अबहीं केहू के लड़िका वड़िका नहीं भवा है, अबहीं थोड़ा जौन है टाइम लागे, अंदर में लई गई हैं अबहीं दोनों जनी का। हाँ, जौन हवे अब थोड़ा टाइम लागे, ठीक है? हाँ, ठीक है बहिनी, तो बतायो फोन कइके, जैसे कौनो चीजिया आपन होए, जौन बातचीत होए आपन उ रहे, तौन बतायो फोन कइके। हाँ, हाँ, ठीक है मझिलकई जिज्जी, जुरते बतउबे फोन कइके, तुम टेंशन ना लियो आपन, अब हम फोन कइके बतउबे, जैसे कौनो बात होए, लड़िका उड़िका होए तैसे। ठीक ठीक है, तब रखित है। अबहीं कुछ नहीं भवा है बूढ़ा दूनो जनी के, अंदरवा लइ गई हैं, छोटकी जौन है बहिरवा बाटे अबहीं। हाँ, नहीं तो अब जब होइ जाई तो फोन कइके बतइहैं, अब परेशान ना हुआ ज्यादा। चला ठीक है दुलहिन, एकदम फोनवा कइ लिहो, आपन जानकारी मिल गए और हम का कहूँ कुछ और करित है बच्चा। हाँ, नहीं तो सब ठीके ठाके होइ जाए दूनो जनी के आपन, चाहे बिटिया हुआ चाहे बेटवा हुआ, कौनो से नहीं मतलब है। ए अम्मा, अबकी का लियाई जौन हवे चिन्हई मा जौन हवे बड़की भौजी से? जौन मन कहे बिटिया तौन लियो अपन उमहन का जौन है। हाँ, नहीं तो चलो देखा जाए अपन, अब थोड़ी देर मा फिर फोन वोन आई। चलो जौन हवे ई कुछ खाए पी लीन जाए तहुलिक। कहा अंगनू के माई, का पतोहियन का का भए, कुछ पता चला बच्चा? नाही काकी, कुछ पता नहीं चला है। मझली से कहेन फोन करिस रहा तो छोटकी कही सब घरे आइत है, जौन है आपन पता नहीं का बात है काकी, कुछ समझन मा नहीं आवा, छोटकी कुछ बतउबे नहीं भए है। का करी काकी, हमार जू का जनी का बहुत घबरात है। अरे बच्चा, तो नीके सूखे होई तब तो कुछ नहीं बताइस है छोटकी। हाँ, नहीं तो और कौनो दिक्कत परेशानी कुछ थोड़े होई बच्चा। चलो परेशान ना हुआ, यही में नहीं परेशान हुआ जात है, आवते होइहैं अब्बे। हाँ काकी, कहिन तो है कि आइत है आपन जौन है। सासू अम्मा। अरे दुलहिन, ई का भवा जौन हवे? नतिया हुआ कि नतनिया हुआ? अरे सासू अम्मा, नतिया हुआ तुम्हार, हाँ नहीं तो बेटवा भवा हमरे बेटवा। छोटकी, बड़कई जिज्जी के लड़िकवा, बड़कई जिज्जी के लड़िका कहाँ है? ए मझिलकई जिज्जी, बड़कई जिज्जी का भगवान खुशी तो दिहिन, लेकिन ज्यादा देर खातिर नाहीं राखिन ओका। जैसे दिहिन ना वैसे लइ लिहिन। ई का कहत ह दुलहिन? का भवा मोटकी के लड़िकवा का? का होई गवा? अरे सासू अम्मा, का होए का? हे नाही तो मोटका आपन लड़िका पैदा करते मान खाए त लिहिन। अब का जौन है होए? ई कैसे होई गे बड़कई जिज्जी? हे बड़कई जिज्जी, तोहरे साथे कैसे कइ दिहिन भगवान? इतना गलत कैसे कइ सकत भगवान? अरे मोरी मैया रे, हमरे बड़कई जिज्जी खुशी दिहिन, लइ लिहिन सगरी खुशिया। हे हमार मझली, का करी? जौन खुशी हमका भगवान दिहिन, तौन तुरंत लइ लिहिन। अब का करी रे मझली? हे दुलहिन, रो ना बच्चा, रो ना। तो जौन जेकरे किस्मत में लिखा रहत बच्चा, वह हुअत है। रो ना हमार बहिनी, ये हमार बिटिया, रो ना बच्चा, का बताई, बड़ा तकलीफ होत हमहू के सुनित है यह मेर तो। हाँ, नाही तो एक तो तने दिन बाद भगवान तुम्हरे जौन हवे गोद भरिन रहे, वह खाली कइ दिहिन। लेकिन कौनो बात नहीं बच्चा, ई तब केउ ना कहे कि तुम्हरे लड़के परिके नहीं हुअत है, फिर भगवान दिया है वही। अरे काकी, अब का महतारी वे बनिहैं? डॉक्टर बताइस है, एक दाईं ये महतारी बन सकती रही, अब दोबारा इनके लड़के परिके होबे न करिहैं, हाँ नाही तो। अरे मोरी मैया रे मैया, ई का होइगा? हम तो कतने बड़े नियग का सोचे रहिन, हियाँ तो कुल उल्टा पुल्टा होइगा। हाँ नाही तो, अब ये नइकी भौजी हमें का दिया है? हे छोटका मझिला, लइ जा, लइ जा अपने बड़का जिज्जी के अंदर लइ जा बहिनी। आ देखो रोवे ना पावे, नहीं सौरही में बुखार चढ़ी आई तो ठिकाबे न करिहैं। लइ जा बहिनी, अपन समझाओ बुझाओ इनका बच्चा का। हाँ नाही तो, वा रे अंगनू का माई बैठी बहिनी, कुछ बोलबो नहीं करतू। का बोली काकी, का बोली? कहत रहन मोटका से टहल करे जाओ, टहल करे जाओ। आ हमार कहा मानती हैं कहूँ? अपन पाई फिर जस बोइहैं वैसे तो कटिहैं। हाँ नाही तो। चलो बड़कई जिज्जी, चलो। का कीन जा सकत बड़कई जिज्जी, चलो। चला, कौनो बात नहीं, एक नतिया नहीं रहिगा तो का से, हाँ नाही तब बिटिया भई रही, कौन तना वो मार बाटे। चलित है अंगनू के माई अब, बहिनी चलित है आपन। ए भौजी, बेटवा भा हमरे भतीजा भा, हमका करेरे नेग चाही, हम जौन मँगबे तौने देहा हमका तुम नेग हमा, हाँ नाही तो। बस बहिनी, घर परिवार त हम नाहिन देखेन है। एक पतोहिया के यह मेर दुख परा है, अहियन नेग चार माँगा जात है, कतनी खुशी मनावा जात। दादा और त जाए दियो, अंगनू के माई का देख लियो बहिनी, कौन मेर एतना खुशी मनावत है कि का कहे दादा हो दादा। ए सासू अम्मा, हले अपन नतिया खेलाउ अब, हाँ नाही तो। ए दुलहिन, लेकिन ध्यान राखियो, मोटकी के कोरा मा ना दिहो, आपन त पैदा करते खाए लिहिन है, नहीं तुम्हरा वाला लइका आपन चबाई डारे। अरे सासू अम्मा, कौन मेर बात करत हो? मोटका का छुए ना दिया, छुए मोटका का परछाई अपने लड़िका पर ना पड़े दिया भाई। हाँ नाही तो, जौन बहुत मोटका बनती हमें ना, अब देख लियो मोटका का, का हम गति बिगाड़ित है। अब पहले बड़ी लड़िका वाली भई रही हम, महतारी बना चाहती रही, महतारी बनती रही हमें, तो छोटका मझिला मार खूब अच्छे को करती रही हैं। अब देखन के पंचन का हम का करित हवे। ताता रे ताता, ई ई मेहरारू हुए कि जल्लादिन हुए, बेचारी मोटकी का त गति है यह घर मा। हाँ, नाहीं तो। हाँ भौजी, बिल्कुल हमहू जैसे अपने लड़िका के लगे नहीं जाए दियत रहिन बड़कई भौजी का। हैं, जब उनके लड़िका लड़िका रहि गए तब तो जाए दियत रहिन, लेकिन अब हमहू ना जाए दियाबै। नहीं दादा, कुछ कह वही दिए तो बस। चलो ठीक है, चलिए लड्डू वड्डू मंगाई ले बेटौना से कहि के आपन मिठाई उठाई बाँटि दिए। हाँ नाहीं तो। ए बड़कई जिज्जी, ना रो बड़कई जिज्जी, कतना रोइह, कब तक रोइह हमार बड़कई जिज्जी, अब ना रो। अरे हमार बड़कई जिज्जी। का करी मझली, नाई भुलात कौनो चीजिया, कौन मेर भुलवाई, हमहू नाई समझ मा आवत है। का करी बहिनी, देखत हो, नाई का कौन मेर बोलत है दादा, कब तक ये मेर हम सुनबै सहबै हर चीजिया। मोटकी हमरे एतना बड़ा त्याग कइ के रोआवत है, कहेन रहा इससे कि रहै दियो, यह मेर ना तू करो, लेकिन मानी नहीं ये। हाँ, नाहीं तो अब बैठी रोआवत है, का बताई इन्हें, कैसे समझाई हम? मोटका, हे मोटका, काहे के रोआवत हौ तुम? अतना बड़ा त्याग करी तो रोआवत काहे का हौ? कैसे त्याग भैया? कौन त्याग करिन है भौजी? अरे दादा रे दादा, बहिनिया हमार सुन लिहिस। अब का बताई, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। अरे मोरी मैया रे, ये बड़े जने का बोले दीन। अरे बच्ची जौन हवे, दूसरे बियाह होई गए बड़े जने का अपन, वही का त्याग जौन हवे, कुछ नहीं बोली हमार बड़कई जिज्जी, कौनो चीजिया नहीं वो करी। अब भगवान लड़िका दीन तो वहाँ नहीं राखिन, तो वही का त्याग और कौन त्याग? अहे बड़कई भौजी, का बैठी कारण करत हवै? अब जौन है नईकी भौजी के बेटवा भवा है, ओकर जौन हवे छठी बरही आवे वाला, सोहर वहर गवाई जाता है, तो हियाँ ये बैठी कारण कीन करती। काहे नहीं तू पंचे हो, तू तीनों जनी हुआँ गान गौनई गावे? हाँ नाहीं तो, जहाँ पर किंचा खुशी नहीं, अरे तुम्हरे भवा तुम खाई लिहु अपन लड़िका, तो कम से कम हुआँ बैठ के गौनई तो गाय सकतू हो। का बोलतू है, तुम्हें पता है? हैं? जो समझ में आवत है? अबे तुम्हरे साथ ऐसे भय हुआ थे, तब तुमका पता चलत कि तुम का बोलत हो। हाँ नाहीं तो। हमका पता है कुल, ठीक है? इनके महन लिखा नहीं किस्मतिया में कि ये माई बनी जाए। जिके जस करम रही है, तैसे फलो मिले। का कहूँ और मेर ना मिले, समझियो? तुम्हरे पंचे का मन में आइगा रहे कि छोटकी नईकी भौजी के लड़िका पैका ना हुए, तो वैसे जौन हवे भगवान इनका कई दिहिन। अच्छा बच्ची, अब बस कर बहिनी, चल, चल हियाँ से चलू, ज्यादा कुछ नहीं बोले के चाही, ठीक है? मतलब भरे के बोले के चाही, कहूँ कहूँ तुम बहुत ज्यादा बोली जाता हो। चलो हियाँ से हटो, निकलो तो। और मोटका का आज के बाद से कौनो चीज तुम बोले ना जाए, पहले बताए दीता है। का गलत बोली थे भैया? बहुत तो शायद भौजी के पच्छि लिए लागे है बड़की। हाँ, नाहीं तो देखी तो तुमहू बदलत चला जात है एकदम। भौजी के महन होई जात है। देखा अम्मा से बताई तो है कि ऐसे हमका बोली ना हवे, जौन है, कहत इनका कुछ बोला ना करो, काहे के ना बोला करी? हमार किस्मत ये वैसे है बहिनी, सब है बोलो, जी के मन कहे ते बोलो, का कह सकित है? कौनो चीज अपन किस्मतिया को थोड़ो बदल पउबे। भगवान का नाहिन दिए के रहा है, दई के लई लीन भगवान, का करी, कौन मेर करी? हे छोटकी, देखा मोटका के ध्यान दिहे भाई, जौन कदे रोआवे वावे ना, और परेशान ना हुए। जब जौन चीज सामान रहे, ओके खातिर काहे रोआवत है, परेशान हुआ है? ए बड़कई जिज्जी, बार बार काहे यह कहत ह भगवान दई के लई लिहिन, भगवान दई के लई लिहिन? कहाँ तोहार लई लिहिन, तोहार है तो? का बात है रे छोटकी, का तो तनी देर से तुमहू बड़े जने कहिन कि त्याग करी न मोटका, और जौन हवे तुमहू कहत तुम्हार है तो सामान अवै, तो का चीज हुए, कैसे बात है बतइहा हमहू का तुम पंचे? मझिलकई जिज्जी, कुछ कही वही ना, बूढ़ा बच्ची ना जाने पावे। जौन है बड़कई जिज्जी हमका कसम दिहे हैं, लेकिन तुमसे हम बताए दीत है। बड़कई जिज्जी के जौन नईका दीदी के लड़िका है, बड़कई जिज्जी का है, उनके बिटिया भय रही, मरी पैदा भय रही है, लेकिन बड़कई जिज्जी आपन लड़िकवा उनका दई दिहिन। अरे मोरी मैया रे मैया, ई का कई डारियो बड़कई जिज्जी? तब ओतना रोतू काहे का हो फिर? हाँ नाहीं तो तुम्हार तो लड़िका सही सलामत तुम्हरे आँखी के सामनवा है ना, तो काहे का तुम रोआवत हो एतना कि भगवान लई लिहिन, भगवान लई लिहिन? वाह रे बड़कई जिज्जी, जब तुम्हार लड़िका सही सलामत तुम्हरे आँखी सामनवा, तब अपन जाओ वही सेवा पानी करो, अपन वो करो जौन हवे। हाँ नाहीं तो। कैसे सेवा पानी करी जाए के रे मझली, तू जनतू नाही। जौन बूढ़ा, जौन नईका हमका छुए न दिया है लड़िकवा का। जानत है यह बहनी सब कुछ, तो कैसे तुम पंचे कहत हम सेवा पानी करी जाए के? कौन मेर करी जाए के बताए दे, हमारो जियरा छटपटात है। एक दाई देखइयो के नाई पाइत है, दिन भर में ऐसे हम सोचा करित कौनी वरिया से जल लखक पाई जाए, लेकिन बहनी देखइयो के नाई मिलत है। वो कमरा के किनारवा तक बुढ़ियावा हमका जाहिन नाई दियत है, कैसे सेवा पानी करबे हम?